जाना भैया? हाँ। ई कहत है का नाम तोरे छतिया खुटवा गाड़ दे। कहो, तोरे औकात है तो इनके पेट में खूंटा गाड़ देखावा जानी। अरे। आरा हिले, छपरा हिले, बलिया हिलेला, जब लचके मोर कमरिया, सारी दुनिया हिलेला। 10 बज गवा। अबे ससुर भैंस कोर नहीं पाए। एक जने यहाँ राजकुमार, अबे सोवत है, उसका बतावत है। 10 बज गवा, अबे सोवत है नवाबजादे। उठ जा। का बाबू, का मारता है? का हुआ? घड़ी देखा था, सूरज मुड़े चढ़ गया। 10 बज गवा। तो सोई न का? भैंस गोरू कोयर अबे पाए हैं? हम कितना काम कर डाले। बाप ऐसन मिल गया ना, सोवे देने को। का करी बतावा? चल भाई, काम कर। उठ, चल भैंसी कोरो चला। कुछ न करो, जा, भागो, जा, करो। कहाँ भाग के जाबे? नाम राजकुमार है तो तू सही सही राजकुमार नहीं होइगा। का नाम राजकुमार है? सुबह का जाए के भैंसी कोयर पानी सानी चला दे। अब आया चुमार के, चुमार खाना वाना बनाया। अपना कुछ करे ना रहे, अपना का दिखा पड़े काट दो। न दिन भर सोवे दे, न कुछ करिए, तुरंते सवेरे उठा देंगे, जा रहे हैं, का करो, का कर, पता ना का। अपना साथ बेच उठ दे, वही जे बाबू के दिमाग सही। ला खाई ला खूब, खाई। तो कहाँ मारत ही तू हमका? चलाओ तो हम मरती हुए। ला, खा। उनका हम कतो भाग उग जब उनका जौन है ना, पूरा दिमाग उनका सही हो जाए। पता नहीं कहाँ चला गए नवाबजादे, कतो घूमे उमे चला गए, हमका लागत है इतनी देरी हो गया, अबे उबे नहीं भए। कोयर चला दीन है बाबू। कोयर चला दे हा? और कौनो काम बा बतावा, कइली। काम तो बहुत है, लेकिन का बताई, ज्यादा हो गया फिलहाल। कहाँ जाता है तू वहीं? जात रहा मैच खेले। मैच खेले? हाँ। मैच खेले नहीं जाएगा। तो कमवा का बतावा? कमवा हम बतावत है। ला, पैसा। 1 रुपया, 2 रुपया। और 2 रुपया इतना बड़ा नल्ला लेके आया। कौन 2 रुपया नल्ला है? 2 रुपया नल्ला ना है? कौन नल्ला आवा 2 रुपया का? हमरे जमाना में 2 रुपया में पूरी हाथी गाड़ी भर के आवत रही, तोरे जमाना में नल्ला ना आता 2 रुपया के। ओ जमाना में का का हो जात रहा। नल्ला लेके आए, जल्दी लेके आवा। बस तो 2 रुपया दे हैं, मंगाए हैं बड़का नल्ला। पता है कहाँ 2 रुपया के बड़का नल्ला मिला? चलते देखी मिलत कि ना मिलत। ए भैया, का भो? 2 रुपया के नल्ला दे दे। 2 रुपया कौन नल्ला मिलत बे? हमरे बाबू मंगाए हैं। अरे बाबू मंगाए, 2 रुपया कौन नल्ला मिले? यही है, ये बड़का। 5 का है। तो 2 रुपया के हम कर दे, बाबू और मंगाए हैं। तोका 2 रुपया नल्ला चाही? हाँ, हियाँ, बाबू मंगाए 2 रुपया। हियाँ भाई, हियाँ। का? 2 रुपया कौन? अरे बाबू, कौन बड़को नल्ला 2 रुपया मिला तो काहे मारता है? यही है, पियर का। 2 रुपया मिले था? 5 रुपया। हमका कुछ ना, बाबू मंगाए। 5, 2 रुपया ना मिले। हमका दे। रुक, तोका 2 रुपया के नल्ला दे। का बे? ये का करता है? 2 रुपया तोका चाहे ना? हाँ। तो 2 रुपया के देता है हम, तो 2 रुपया लेबा ना? ला पकड़ा। 2 रुपया कितना मिले? चला, 2 रुपया के, तू तो पेल रहा पूरा। अबे, भाग में बहुत मारा बा है। चलते मुँह दुनो नल्ला खा ले, कि इतना देवे बा दुकान वाला। हमार साला लवंडो अबे तक आए नहीं, पता नहीं कहाँ चला गवा। आवत जा सारे तो बताए थे, घूमत होए कतो। जय राम चच्चा। जय राम बच्चा, जय राम। और चच्चा, का हाल चाल है? ठीक है बच्चा, आओ बैठा। ये बड़ा बटुरा है ठंडिया में। अरे बहुत ठंडी लागत है, देखा सार जाड़ के मारे एकदम हालत खराब हो गई। अरे जड़ा तो है, और का हाल है? ठीक है, हमरे लवंडो को तो देखे है? का लवंडो, तुही जौन है मनीष के दुकान के सिगरेट पियत रहा। का बात करता? हाँ, अब 20 ठी रजनीगंधा ले आए। 20 ठी? रजनीगंधा खाए लगा का तू? रजनीगंधा का होता? अरे यह तब तो जनता ना, 20 रुपये के एक मिला था। ओकर लौंडे खूब उड़ावत है अपने का होत है? गुटखा होत है। गुटखा खा ले सरवा? हाँ सार, गुटखा खात रहा, हम कहे चली बताई तोसे। अबे 10 तारीख बताई ओकर, लेकिन हम 2 रुपये दे रहे, कहाँ से 20 ले ले? एका मतलब तोरे कोटी पैंटन से निकारत है। अच्छा, परसों वहाँ एक बोरी सरसों गायब होइ गई, हम सोचे कौनो चोर चुरा ले। तोहार घर के मैटर आ, तू जाना हम का जाने। अबे 10 तारीख तो बताई। हाँ। लौंडवा तो है जौन है आर्मी के पेपर दे रहा, का भा जौन है कुछ हला भला भा? साला कुछ बतौबे नहीं करत हमका। एक ही एक दिन सफेद सफेद कागज आए रहन। हाँ। अब ओकरे बारे में हमका जानकारी नहीं है। जान तो लव लेटर रहा होए। हाँ, एक ही होत लव लेटर, जैसे आर्मी में जाए पहले लव लेटर भेजत है। हाँ, हाँ, हाँ। तू चच्चा ही अपन काम धंधा करा, हम चलत ही। तोहरे ओकर फलाने के लौंडुआ आर्मी में होई गया का? अरे ओकर लौंडुआ आर्मी में होई गया है। हम चलत ही, बाद में मिले तोसे, हमका बहुत काम है। हाँ, ठीक है, ठीक है। जय राम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। अब इधर साले का पता नहीं साला कहाँ मार लौंडा चला गवा। पूरी बेइज्जती करवा देता है पूरे गांव में। सबके लड़के साले आर्मी में हो जाता है, हमारा लड़के पता नहीं कब आर्मी में होई। आवे दे तो आज बताई थी। ला बाबू, कनीरो नल्ला। हाँ। आइए लेके? हाँ। अच्छा, अच्छा, बैठा भैया, बैठा, बैठा। आइए भैया। अच्छा। देखा, खा ली का? ले, ले, खा ले, रखा। आ भैया, बा। का बाबू, ये क्या करता है? अरे, सबका लड़का आर्मी में होई गवा। और तू? हाँ? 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 हाँ, सारे? अरे, पूरी गाँव नाक कटवा देता है तू। हाँ? पानी लेके आओ एक लोटा। साला, कब है? पन्नी साला इतनी बड़ी, और नल्ला सी बेमम। एक, दुई, पाँच, तीन, मतलब तीन ठी। अबे तो साले तो बताई थी। तू का करे आई गयो? पहले साला वो चाप के आया, तू आया पहले। एक, दुई, तीन, पाँच, मतलब पाँच ठी है, तीन ठी। अबे 10 साल तो बताई थी। बाबू, हमहू देखी। पानी लेके आ। इतने मारे का पानी लाई तो का हम? पैकेट इतनी बड़ी रही और नल्ला के में तीन दिन रहन। तो 2 रुपये कौन नल्ला मिला था? दुकान वाले ले ले रहे हैं। तो हमको बताया, हाँ? तो का बता, 2 रुपये नल्ला लेते हैं? भाग से, भाग, हम भाग। देखी तो बा। अरे, रख, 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 सुअर के बच्चे। पापा तो सुअर है, तो हम सुअर ही। हम सुअर ही? तो और क्या, जब तू सुअर हो, तो हम सुअर रहा। साले नालायक। हम क्या, कुछ नहीं है। रख, रख, रख पहले। हाँ। साले दिन में खाया और जाके खेते में हगा, हाँ? क्या करते, कहाँ अगर जाए? कल तू दिल्ली ना गया, तो बहुत मारा बेकार हाँ, कल हम दिल्ली चले जाओ। हाँ, भाग, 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 भाग। जब देखा ए, तब ए, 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 ए। का बात है, क्या बोला है? पन्नी फेंको। हाँ, बस तू पन्नी फेंकी है। देखो सारा लौंडा कहाँ चला गया, देखे पड़े। हाँ, बैठो। कहाँ गए रे? गईली बजारे गोरिया अगारे, आतिक पछारे से मारा। कबे हमरे जमीन में का खूंटा गाड़ता है? ज्यादा बोला जिन, अपने खुड़ो उचार के तो सीनवा में गाड़ दे। रुका साले, तो अपने बेटो को बुलावत है। राजकुमारा, ए राजकुमारा। क्या बाबू? ई साला देखा, हमरे जमीन में खूंटा गाड़ता। के यार? जाना भैया, हाँ। ई कहा था, का नाम, तोरे छतिया खुटवा गाड़ दे। कहो। हाँ, हाँ। तोहरे औकात है तो इनके पेट में खूंटा गाड़ देखावा जानी। साले, मतलब हमका मारे चाहा था, हमरे सीनवा में गाड़त रहा तो मतलब पेटवा में गड़वा था तू। तो बहुत तू हमका हमेशा चार मने के सामने मारत रहबे। भाग साले, भाग, भाग यहाँ से, भाग। तो का तुम साले रात बिरात देख ले, भाई हमारे पास समय नहीं है। जा, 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 देख ले। हाँ, जा तक। कवन आ सार गदहा नियन चिल्लाता है? चली देखी त बताई सारे, एकदम जैसे बानर रोवता है, 5 बजे सुबेरे नींद हराम कर दे यार। ई तो सार चच्चा के लड़को आया। का बे? का भा? कै रोवता है? ए, चुप रहो भैया, बताओ का दिक्कत है? हमारा बाप बहुत हरामखोर है सार, हमका मार के भगाए देबा घरे से। तू टेंशन न ले, जौन है तोरे बाप के छोड़ा, चला तोका हम गाड़ी पे लिया के चलते हैं, कंडक्टरी करे, बनाए के हमका खिया, तोका हम महीना के 300 रुपये देब। हम तो बनाऊ ना पाई। ते काम करबे, जब पहले अपने हरामी बाप के मार के आओ, तो ओकरे बाद गाड़ी पे लिया के चलब तोका। अब बता जाओ का सरकारी विभाग में हमारी नौकरी लग गया, जा तू जौन है बता के पहले आवा, मार ठीक है, मौत ही खड़ा रह जा। जा सारे बिगड़ के। तू सुन ले, हम घर छोड़ के जाते हैं, बाबू ना तो दुआर, ठीक है? हाँ। कहाँ जाता तू? जाते कमाए। अब तू कमीना हरकत दिखा दे, कमीना हरकत दिखाया है। दिखा जी पहले, हाँ, ना दोबारा से। भाग साले, भाग। आए ना लौंडवा यार, लागत है हमका अकेले जाए के पड़े का? चला, मार के आइ गए, चला। मार के आइ गए, चल लौंडे, हम घरे बैठ ले, चली। मारे हैं साइकिल? हाँ, मारे। बहुत सही काम करे।